मजा आवत बा तोहे हमरे सथवा बैठे मा? कौनो परेशानी त ना होत बा? नहीं बनवारी जी, नहीं, बिल्कुल नहीं। हमें आपके साथ बैठने में किसी प्रकार की कोई परेशानी नहीं हो रही है। बहुत मजा आ रहा है, मेरा दिल जोरों से धड़कने लगा है। अरे हमार जान, हम मर जाई गुड़ खाई के। ई सब काव कहती हा तू कि तोहार दिल जोर लगाई के धड़कत बा? जी बनवारी जी, आपके साथ बैठने पर हमारा दिल बहुत जोरों से धड़क रहा है, इलू इलू की आवाज कर रहा है। हाँ, देखियो जानेमन, संभार के, ज्यादा जोर वोर ना लगायू दिल धड़कावे टाइम, नहीं पता चले दिल निकर के भाग जाए, हमें तुम्हें ट्रामा सेंटर लेके चले के पड़े। अरे बनवारी जी, आप मतलब नहीं समझ रहे हैं। हमारा दिल जोर लगा के नहीं धड़क रहा है, जोरों से धड़क रहा है। आपके प्रति हमारा प्यार बढ़ रहा है। अरे मोरी मैया, अरे हम मर जाई तोरे मटर माला म फांसी लगाई के। नाय भा हमरे जेब में रुपया, नहीं तो आज हम तुहें यही घोड़ी बैठाए के सात समुंदर पार ले जाइत। अरे दादा रे। का भा मलकिन, का भा? पेटे में दर्द होती बा का? कुल्ला उल्ला क शिकायत बा? नहीं बनवारी जी, नहीं, ऐसी कोई बात नहीं है। मैं घर से लेटरिन फटा करके आई हूँ, बस मुझे जोरों से धक्का और हच्चा लग रहा है। अरे हमार जान, धक्का हच्चा लागत बा त लागई दिया, तू थोड़ी और चपकी आवा हमरे, हो सके तो हमरे करेजवे में हल जा, कौनो दिक्कत ही ना है ना हमें, हमरे करेजे में तुहे मोह भरे जगह बाय। अरे वो तो हम जानते हैं बनवारी जी कि आपके अंदर हमारे लिए बहुत जगह है, लेकिन ये बताइए बनवारी जी कि आज आप हमको कहाँ लेके चलेंगे और क्या क्या खिलाएंगे? आज जहाँ कह दिया तो जानेमन, आज हम तुहें वहीं वहीं लइके चलब, और जवन जवन कहबू उहे उहे खवाउब। आ कहा तो बाबा के भेंटवा पे लइके चली, हरंगी के झलिया में लइके चली, आ भिल्लर के टुबुलिया में लइके चली, आ खबाड़ू के गन्नवा में लइके चली, आ कहा तो तोहरे ता हम चांद तोड़ के ले आई, आ बाबा के संसवा चोराए लाई, आ बाबा के मंदिरिया पर से लड्डुइया उठाए लाई, आ कहा तो उनके खंजड़ियो चोराए लाई। तू जवन कह दिया, आज हम तोहरे ता उहे कह दी। अरे बनवारी जी, ये क्या आप अनाप शनाप की बातें कर रहे हैं? मुझे गन्ना झाली भीड़ के ले जाने की बात कह रहे हैं। मैं वैसी वैसी लड़की नहीं हूँ जो गलत जगह जाऊंगी। हाँ, अरे हमार जान, ये हमन गलत जगह कौन बाय? अरे बाबा के भेंटे पे चलबू, तो वहीं भोले बाबा के मंदिर बना बाय, उनके दर्शनो कर लेबू, वहीं बैठ के हमसे बढ़िया से सुतले दुई गाल बतियायु लेबू। अब बगलिए ताल बाय, ओमन पानी भरा बाय, मान लिया तोरे कुल्ला फराकत लाग होए, तो वहीं ओहो कर लेबू, एकदम फरफरे होई जाबू। अरे बनवारी जी, हमें लग रहा है आप बिल्कुल देहाती भुच्चड़ आदमी हैं, हमारी भावनाओं को समझ नहीं रहे हैं। हाँ, अरे हमार जानेमन, हम ना समझत हई, त समझावा हमें, हम बहुत समझदार मनई हई, हमें कुछ तू एक दाएं समझौबू, हम पट से समझ लेबै। हमरे मलकिन हमें एक दाएं पैजामा के नारा बांधे बताई, हम तुरंते समझ गए, तब से भना भन पैजामा के नारा बांधी थी, खोली थी, और कहा तो तोहरो बांध खोल दी। अरे बनवारी जी, ये क्या आप अनाप शनाप बक रहे हैं? हमें लग रहा है आपका दिमाग खराब हो गया है। आप मुंडी अपनी सीधी कर लीजिए और अपनी घोड़ी को और तेज भगाइए, हमारा आदेश फॉलो कीजिए। हाँ ठीक है मैडम, तू जैसे जैसे कहबू वैसे वैसे करब, और तू कहबू तो जीबे और तू कहबू तो मर जाबे। चल मेरी धन्नो, आज हमार प्राइवेट मलकिन हमरे पीछे बैठी है। ए भैया, कवन बुढ़वा आए, छोकरी बैठाए, घोड़ी लेके टहरत बा? अरे दादा रे, ई तो साला मुन्नुआ आइगा, हमरे मलकिन के भतीजवा, उनके भैया के बेटौना। ई तो साला बहुत बड़ा चपरहा, बहुत बड़ा पनौती बा। एके जो मुँह देख लिया तो ढंग से कुल्ला ना उतरती। अब पेशाब करे जा तो करक पकड़ लिया था। अरे हो देखा, यही तो हमार फुफ्फा हुए। का हो फुफ्फा? हाँ, कैसे फुफ्फा? कैसे फुफ्फा सारे? ऐसे अनाप शनाप आलतू फालतू मनई का सारे तू फुफ्फा बनाइ लिया बा, तो तोहरे बुआ सारे तोहे खूब करिहैं। हमरे बुआ हमें नाय फुफ्फा, तुहे करिहैं, जवन तू अपने मौसी के बैठा के टहरत हा। अरे तोरी मैया का, हम ठंडी में आइसक्रीम खवाई और सारे ये हमार मौसी ना हुए और तोहरे माई के बहिनी हुए। अरे फुफ्फा, हम ना बताउब कि तोहरे पिछवा जौन बैठी हैं, वही के हुए। हम जात है बुआ के बला के लेके आउब, उनहीं बतइहैं कि जौन तोहरे पिछवा बैठी हैं, वो तोहार मौसी हुए कि हमरे माई के बहिनी हुए। हाँ, जा सारे जा, तोहार बुआ और तू जौन करे के बाय कइ लिहा। और ज्यादा होए त बनवारी पांड़े का दुई बियाह करे के परे, और 90 बीघा में से 40 बीघा बिकिन गा बाय, 20 बीघा और बेचे के परे। बनवारी जी, वो कौन था और क्या कह रहा था? हाँ, अरे जाने मन, उ साला चपरहा रहा और तोहरे टोना लगावत रहा, तोहन नजरियावत रहा, हम सारे का डांट के भगायन। चलो अच्छा किए बनवारी जी, जो उसको डांट कर भगा दिए, वरना हमें बहुत जोर नजर लगती है और जब हमें नजर लगती है तो हमारा पेट खराब हो जाता है। बहिनी, अरे बहिनी। का हुआ दीदी? बहिनी, तू कहाँ टहरत यहाँ? देखत ना है तोरे जीजा घरे ना आया है, इतना बढ़िया अवसर मिला पाए, तो अवसर को कुछ फायदा उठावा। जा दुहरिया धान बेच के बेसन ओसन खरीद लावा, अब पकौड़ी उकौड़ी छान के चाय वाय बने डारा। दीदी, पकौड़ी सकौड़ी ना है, पकौड़ी खात खात हमार जीव कचाई गा बा, हमार फोहा बनवे के मन कहत बा, कहत फोहा बने डारी। ठीक है बहिनी, तोहार जवन मन कहे वो का बने डारा। 2 बोरिया धान में पैसा न पूर धरे तो 10 बोरिया धान बेच लिया, लेकिन बने डारा, खाली ना बैठा। बुआ, अरे बुआ! दीदी, ई तो मुन्नुआ का आवाज आए। का हुआ रे मुन्नुआ? कहाँ बाटिस तैं? कौने झाली फंसा है? काहे इतना जोर जोर चिल्लात है? हाँ, हाँ, अरे बुआ, अरे बुआ, बहुत अनर्थ होइगा, बहुत अनर्थ होइगा। हाँ, का भा रे मुन्नुआ? का होइगा? बुआ, फूफा हमरे एक ठी घोड़ी खरीदे हैं और वही पे एक ठी बिटेनी बैठाए के ओका टिक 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 वही सड़किया पे घुमावत है। कहाँ मुन्नुआ? कहाँ देखी थी तैं? हाँ रे बुआ, वही सड़किया पे देखे रहे हम। फूफा हमरे पिछवा अपने एकदम नई नई बिटेनी बैठाए हैं और ओका खूब मिठुआ मिठुआ बतियाता है और ताज होटल होटल घुमावे के बात करता है। चल देखी तो मुन्नुआ, वह पगौती कटऊ कौने बिटुहरी बैठाए हैं, जौने को ताज होटल घुमावे के बात करता है। हमार बियाह भए 5 साल होइगा, हमें डड़ोप घुमावे ताय ना लेके गए, ओका छिदवरी का ताज होटल घुमावे ताय कहता है। ठीक है बुआ, चला, अब हम तुम्हें दिखाई दी थी। अरे दादा रे, बड़ी जोर से हच्चा लग रहा है, बहुत दुख रहा है। अरे मैडम, तुहे दुखत होए, दुखत होए, लेकिन हमें तो बड़ी मजा आवती बा, यतनी मजा आवती बा कि करेजवा हमार एकदम तर्र होइ जात बा। वाह देखा बुआ, वाह देखा, अब फुफ्फा हमरे बैठा के टहरावत है, खूब गाल में गाल सटा के बतियात है, अब मौज उड़ावत है। जानो सार मुन्नुआ फिनाइगा का? बनवारी रुक जाया, यही इतने तोहार भनमनसी बा, ना है तोहार भनमनसी बिगाड़ देब, तोरे कच्छा में टोका जोड़ के पैजामा बनाए देब। हाँ, अब की भैया मटक्यू आइ गए बाय, लागत बा पूरी बटालियन पहुँच गए बाय। अब हम काव करी, कहाँ जाई, कौने बिल में घुसी जाई? क्या हुआ जी? अरे मैडम, हुआ नहीं है, होने वाला है। अभी आपकी कचूमर निकलने वाली है और हमारा पैजामा फटने वाला है। आज जीजा, एक दाएं कहे सुन लिया, नाहीं तो बहुत बुराई होइ जाए, चारों ओर बुराई फैल जाए कि सवैनिया जीजा के मारे बा, आ कचिया निकाल ले बा, चढ़ के कचरे बा। हाँ, कस जीजा, कस जीजा टीजा, हम तुहें जनबे ना करित, तू हमें ऐसे जीजा बना लेतिया। अरे तोहार दीदी तुहें बहुत मरिहैं, तोहार दतवा तूर दीहैं, मारत मारत तुहें खोसड़ा बनाए दीहैं। दीदी, हमें लागत बा कि जीजा ऐसा ना सुनिहैं, ये सब कुछ जानता है और जान के अनजान बनता है। इनका जनावे परे बढ़िया से, अब कूद के केड़ा मारा तो अब कनिहैया इनके टूट जाए। अरे बपई रे, कनिहैया हमार टूटि गए। अरे बनवारी जी, हमारा सारा मेकअप खराब हो गया, हमारा दांत बाहर निकल आया। अरे पचा हो, हमही तोहार दतवे बहिरियान बा, अब तोहार सखियो बहिरियाइ जाए। फुफ्फा, अब हमें पहचानत हा कि नाय? तोहरी मैया का हम पटना लइ जाए के भोजपुरी पिक्चर देखाई। साले तोहे हम कब पहचानत रहेन है, जौन अब पहचानब। हम तोहरे माई का पहचानत रहेन है और उनका पहचानत हई। बुआ, फुफ्फा अबहीं सही ठिकान ना आया है, इनका सर्विस शुरू कर दिया। अरे बपई रे, अरे माई रे, अरे पुतई रे, मोटका, तू हमें पहचानत ही ना आया का? हम तोहार मनई, हम तोहार आदमी, बनवारी पाड़े, हम तोहार मनसेधू। अरे मोटका, हम तोहे बहुत प्यार दुलार के है, बहुत पुचकारे है, तोहरे ता भोजपुरी पिक्चर भरावे 10 किलोमीटर पैदल चला गई। अरे यही नियन तो हमें ना खूना, यही नियन ना कचरा कि हमार कचिया बहरियाए आवे, लीद पोटा से छितराए जाए। अरे माई रे, अरे, अरे, अरे मोटका, अरे मोटका, रहम करा। अरे पूरी कहिया जोर हमरे ऊपर ना दिया, नहीं हमार कहिया बॉक बॉक करे लागे, एकदम बटन के दोना हो जाए। अरे, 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 अरे माई, बहुत फंसा चलत बा। धीरे धीरे मारा, अब बहुत कल्लात बा। इल्या परदेसिया साठ, इल्या सुल्तानपुरिया साठ, इल्या फैजाबादी साठ, इल्या इलाहाबादी साठ, इल्या लखनऊआ साठ, इल्या